बच्चों, सब लोग आ गए हो? जी सर जी। बोलो, 26 जनवरी अमर रहे। सर जी, लड्डू कितनी टाइम बटिए? अरे बेटा, थोड़ा इंतजार तो करो, अभी बटेंगे। अरे सर जी, बांटा फिर, कहे का देर लगाए हो? मैडम जी, लड्डू बटाया जाए कि अभी नहीं? अरे सर जी, यही तना लड्डू बांट दइहे तुरते। कुछ लड़कन का सिखवाए हउ, तो कुछ गाना वाना सुनावत, तब लड्डू इन्हें दीन्हा। हाँ, ये बात तो सही है मैडम जी, अभी प्रधान जी भी नहीं आए हैं। अरे सर जी, प्रधान जी रात के अइहें तो रात के लडुआ बटिया। अरे दहिजारो, चुप्पा रहा। रात के वोटे मांगे न आवे के तो रात के ही स्कूल मा। अबे लडुआ बटिए, चुप्पा सुनावा जौन सिखाइनी मास्टर तुम्हें। हाँ बहन जी, हम याद करके आए हैं, हम सुनइबे गाना खूब अच्छे अच्छे। बड़ा नीक त गाना गावत है फटहा बांस ऐसे। सर जी, देखा कलुआ हमसे लड़त है, कहते तुम गाना नहीं नीक गौती हो, फटहा बांस ऐसे गौती हो। बच्चों, आज लड़ाई झगड़ा नहीं करना है, बोलो। हाँ, लड्डू मिलेंगे, देखो कितने सारे हैं, तुमको चार चार ठो। ए सर जी, यही तो हम लड़ित नहीं है, कलुआ का पनिहा द्यान हम, आज लड़ुअन के चक्कर मा तो हम कुछ बोलित नहीं है। अच्छा बच्चों, 26 जनवरी के दिन क्या हुआ था, क्या होता है? हाँ सर जी, 26 जनवरी के दिना मैडम जी तिरंगा साड़ी पहनती हैं और लड्डू धरे रहती और खूब चार चार ठा बटत ही, हम खूब खाई थे, खूब गाना गाई थे, खूब मस्ती करी थे। साले गधे, मैंने पूछा कि क्या होता है, साड़ी तो रोज मैडम पहनती है ना, तुमको नहीं लड्डू मिलेंगे, दो ठो काट लिया जाएगा। ले सास का, दुई ठा कट गए लड़ुआ, गलत शब्द कह दीने। हाँ, कहा था चुप्पा रहो। मैडम जी, देख ल्या, ई बिटिया कौन तन हंसती हैं, फिर ना कह्या। सर जी, ई लड़का बच्चन से जौन सिखाए हो तो सुनवावत हो कि यही चंतान पंचायत आ पढ़वावत हो, न मैं जात हूँ अपन घरे काम काज करे, मो चूल्हा बड़वा परा है, अबे ग्वाबर पानी परा, मैं तुम्हारे चक्कर मा साड़ी नीक पहनी आई हूँ जल्दी जल्दी। अब बहन जी, आप तो हर साल आती हैं ना। हाँ, आपके बगैर तो कुछ कार्यक्रम अधूरा सा लगता है, इसलिए बुला लेते हैं, तो आप इस तरह की नौटंकी करती हैं। बिटिया, तुमहीं सुनावा, देखा तुम्हें गाना वाना आवत ही ना, जल्दी से तुमहीं सुनावा, तुमहीं के जल्दी जल्दी लड्डू मिले और घर चला अपने अपने। बड़ी अम्मा, मैं सुना दूं? महारानिया, यहाँ ना बड़ी अम्मा, बड़ी अम्मा चिल्ला, मैं मैडम आहूँ, आज स्कूल मा लड्डू बटावे, हर साल आओ तो चुप्पा रहो। बच्चों, सुनाओ जल्दी एक एक जने और लड्डू लेते जाओ, बढ़ते जाओ। अरे मैडम जी, सर जी, नमस्ते, नमस्ते। अरे आइए, आइए प्रधान जी, आप ही का इंतजार हो रहा था। आइए, आइए, लड्डू तो बंटवाइए। अब बच्चों आपका इंतजार कर रहे हैं, गाना वाना कुछ नहीं सुना रहे हैं। अरे आवा प्रधान जी, तुम तो आज बिल्कुल उमरी का फूल बन गए हो, हैं, लामा के सुवासिन बन गए हो। चला एंगे जल्दी से बटुआवा। अरे आवत हो बहन जी, आवत हो, आज तो तुम बिल्कुल ब्यूटीफुल लग रही हो बहन जी। दहिजार, हाँ प्रधान, नहीं तानी मैं अच्छन के बल बतात है, सुन ना ले, मैं तना कहती हूँ। अरे बहन जी, कुछ मुही का कह्या का? अरे हाँ प्रधान जी, तुम एंगे आवा नेताजी। अच्छा बच्चों, शुरू करो अपना अपना। हाँ, प्रधान जी भी आ गए हैं, अब किस बात की देरी, चलो। जी सर जी, जी सर जी। जो शहीद हुए हैं सरहद पे हिंदुस्तान के लिए, जो शहीद हुए हैं सरहद पे हिंदुस्तान के लिए, एक बार सलामी दे दे उन जवान के लिए, एक बार सलामी दे दे उन जवान के लिए। बहुत सुंदर, बहुत सुंदर बच्चों। अब अगले बच्चे सुनाओ। मजा आ जात है आज 26 जनवरी का लड़कन का देख के और लड़ुअन का देख के। अरे प्रधान जी, तुम तो खाइन का भवत रहते हुए। ए का करन मैडम जी, इतना तो हमरे काम है। कुछ नशा तिरंगे की आन का है, कुछ नशा मातृभूमि की शान का है। हम लहराएंगे हर जगह ये तिरंगा, नशा ये हिंदुस्तान की शान का है। जय हिंद, जय भारत। वाह बच्चे वाह, बहुत खूब, बहुत सुंदर। बिटिया, तुमहू सुना द्या कुछ जल्दी से। जी मैडम, सुना रहे हैं। भारत में मोदी आया, सरकार बदल गई भैया। भारत में मोदी आया, सरकार बदल गई भैया। श्री राम का गाँव अयोध्या कृष्ण का गाँवे है मथुरा, श्री राम का गाँवे अयोध्या, श्री कृष्ण का गाँवे है मथुरा, मोदी का, मोदी का गाँवे गुजरात। सरकार बदल गई भैया, भारत में मोदी आया, सरकार बदल गई भैया। श्री राम के कपड़े पीले, श्री कृष्ण के कपड़े नीले, श्री राम के कपड़े पीले, श्री कृष्ण के कपड़े नीले। मोदी का, मोदी का कुर्ता केसरिया, सरकार बदल गई भैया। मोदी का कुर्ता केसरिया, सरकार बदल गई भैया। भारत में, भारत में मोदी आया, सरकार बदल गई भैया। जय हिंद, जय भारत। बहुत बहुत सुंदर, बहुत सुंदर, लड़कियां बाजी मार रही हैं। सर जी, बहुत नीक सिखाए हो बिटियन का, बहुत अच्छा गौती हैं। अरे बहन जी, ये विदेश जाने की तैयारी है ना, इसलिए इस तरह के कंपटीशन करवा रहे हैं हम। अरे बिटिया तो बिल्कुल सबसे आगे बाजी मारती है। हाँ बिटिया, बहुत अच्छा गाया। हाँ हाँ, ये दरकी इनाम मिली बहुत ज्यादा ज्यादा। बोलो, इसी बात में 26 जनवरी अमर रहे। बच्चों, और जल्दी जल्दी सुनाओ, जिसको जो आता हो। सर जी, हमें कविता आवत ही तो हम सुना देन। हाँ, जो कोऊ का आवत हो, सब सुनावा। ठीक है, फिर मैं सुनावत हूँ। सुना, सास कहे सुनावत हो, सुनावत हो, का सुनावत हो, जल्दी सुनाओ। सर जी, इन लड़कन का कुछ नहीं आवत, टाइम पास करत ही। हाँ हाँ, तुमहीं भर काम कि एक ठो गाना गा दिन राय बना के, सब कुछ तुमहीं का आवत है। सुना रे, इंसल्ट करावत है। क्या सुनावत हो भाई, याद करत हो। सास मोरी का गुनगुनास ना, जोर जोर सुना। ठीक है, सुनावत हो फिर। सूरज निकला, चिड़िया बोली। सास का कविता पढ़त है कि सूरज निकला, इतना टीका में घाम लागत है, तो सूरज आ निकला है। यार, तहूँ रंग में भंग मिला दिन, मैं कविता कहत रहूँ ये तना के। यार, ससुर वाले मैं का जानो, सुना दे फिर से। यार, तुम नौटंकी कहे अभी आते हो, हैं? बिटिया सर्द सुना दीन है, तो मैं सुनावत हूँ, मैं सुनावत हूँ करत हा। यार, सुनावत है प्रधान जी, ना दम चाटे ला, लड़ुआ फिर हम तो आसरा से बैठे हैं, तुम्हीं भर का तलब लागी का लड़ुअन के? यार, ये सब नगदे नगदा घुसे हैं, मैं सुनाव सास के जितनी बार सुनाओ खो। सूरज निकला, चिड़िया बोली, कलियों ने भी आंखें खोली, आसमान में छाई लाली, हवा बही सुख देने वाली, नन्ही नन्ही किरणें आई, फूल हंसे कलियां मुस्काई, जल में पड़ी सुनहरी छाई। वाह भाई वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर। चला, चला, लड़को बिटिया, बिटिया पहले तुम आगे आवा, जल्दी जल्दी लड़ुआ ल्या और घरे जा, बिल्कुल। जी, जी, मैडम जी। बोलो भारत माता की जय। भैया बहनी हरा, हमार वीडियो नीक लागो ना तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन्हा। और यदि पहली बार होए ना भैया बहनी हरा तो चैनल के सब्सक्राइब कर लीन्हा।